रतिया में देखे सपनवा हो, मैया अइहैं अंगनवा। रतिया में देखे सपनवा हो, मैया आई अंगनवा। बड़की जीजी, ए बड़की जीजी! का बा दखिनहा बहिनी? ए बड़की जीजी, मसुआधा में बहुत बढ़िया झांकी लागी बा, चलबू देखे? आज हमरे सब जात हई, और टेम्पू बुक बाटे प्रधान वाला। चले क होए बतावा, चले क होए जीजी तो 50 रुपया जमा कराई दिया, और चला चली संझवा के। का दखिनहा बहिनी, का मजाक करत हई हमसे? देखत हई हमरे घरे इतनी गरीबी बा कि 5 रुपया ना जुहात कि जल्दी से हम नोन खरीद ली, त 50 रुपया जमा कइके झांकी देखे जाए पाउब? जा बहिनी, तोहरे सब घूम टहरी आवा, हम ना जाबो अब। ई मेला ठेला सब पैसा वाले मनइन का हुए, हमरे सब के ना हुए बहिनी। चला फिर ठीक बा जीजी, जब पैसा नाई ना त का जाबो। हमरे सब जाती रहन त हम कहन लावा पूछ ली एक दाएं कि जान चलबै करा। नाही बहिनी, हम कहाँ जाए पउबे, जा तोहरे सब घूम टहरी आवा। हियाँ बहिनी खाए ताई राशन हइये नाई ना, मेला देखे जाब काई काव। माई, ए माई! का भैया, आई गया? हाँ माई, आई गयन पढ़ के। अब बहुत जोर भूख लाग बा माई, जल्दी खाना दे, जल्दी से खाई। ठीक बा लाला, बैठा खटियावा पे, हम दियत है खाना। लिया भैया, खाई लिया। फिर उहै नून रोटी? का रे माई, रोजै त इहै नून रोटी बनावा थी। नून रोटी खात खात हमार जीव एकदम कचाई गा बाटे। हम नून रोटी ना खाबे। हाँ, कहियो ना कहतू कि लावा दाल बनाई दी, ना सब्जी बनाई दी। कहियो दाल सब्जी ना बनाउतू, इहै सूखा रोटी और नून दिया थी। का करी भैया, दुई चार जने खिया चौका बर्तन करी थी, त जान लिया इहै नून रोटी जुहाई लिया थी। तोहार बाबू जब से चला गए भैया, केहू कमवैया धमवैया बाय नाय, त कहाँ से तुहें दाल सब्जी हम खवाई? इतना कस के भूख लागी रही माई, लेकिन नून रोटी देख के हमार भूख एकदम हेराई गए। ई नून रोटी हमसे खवाए ना, हम खाब वाब ना। हे भैया, भगवान जवन देहे है रूखी सूखी तवन खाई लिया, खाए के पेट भर लिया। कहाँ जाई हम दाल सब्जी लावे? हम ना खाब माई नून रोटी। रोज नून रोटी खात खात एकदम जीव कचाई गा बा। का बताई बहिनी, इतनी गरीबी बा हमरे घर में, कौनो खानी है चौका बर्तन कइके दूसरे खिया, यह रूखी सूखी जुटाए पाई थी। अब इतना कमाई ना पाई कि दाल सब्जी खरीद के बनाई दे, हमार बेटउआ खाए लिए। लेकिन बहिनी, हम तो रूखी सूखी खाए के कौनो खान बिताए लिया थई। अब लड़के ना इतना कष्ट झेल पउते ना। ए भैया, एक ठो बात कही। हाँ माई, कहा। भैया हो, गरीब भले रहे तोहार बाबू, लेकिन खेत बारी बेच के तोहरे दीदी बहुत बढ़िया घरे बियाह करे हैं। तोहार जीजा बहुत अच्छा खासा पैसा कमात है, घर दुआर बढ़िया बना बा उनके। एक काम करते भैया, तू चला जा अपने दीदी खिया, वहीं रह के वहीं पढ़ाई वढ़ाई करा। हुआँ रहबा तो तोहार दीदी बढ़िया तोहार देखो भाल करिहे और बढ़िया नीक नीक खाए को पउबा हुआँ। हाँ माई, ई बात तैं सही कहे। देखत है, जीजा दीदी जब आवत है अपने घरे, त केतना नीक नीक कपड़ा लइके आवत है हमरी ताईं, तुअरी ताईं लइके आवत हिन, काजू बादाम लइके आवे, फल फ्रूट लइके आवे। हाँ भैया, यही ताईं त कहत है, अपने दीदी खिया रहबा, त हुआँ नीक नीक खाए पिए के पउबा, और बढ़िया तुहें हुआँ कौनो कष्ट ना रही। तोहार दीदी त कहिए से कहती बाटे कि भैया के पठाई दिया यहीं, नाव वाव लिखाई दिया यहीं, पढ़े यहीं रहे। लेकिन भैया, हमरे करेजवा नाई कहत रहा कि तुहें कहूँ पठाई। काहे से भैया, तू हमरे नजरिया से दूर होई जात है तीन चौना, त हमार जियरा लागत नाई। अरे त माई, कवन कहीं हम देश विदेश जात हई, दीदिन खिया त जात हई। लेकिन भैया, तू चला जाबा त हम अकेल परी जाबे, कैसे रहब हम तोहरे बिना? अरे माई, वकै चिंता ना कर, हम दीदी के मोबाइलिया से फोन करब काकी के नंबरवा पे, बतलाए लिया के है। अब तैं ज्यादा सोच विचार ना माई, हमार कपड़ा वपड़ा पैक कइ दे और हमका जाए दे दीदी खिया। हुआँ रहब त बढ़िया से पढ़ी लिख लेबे और पढ़ी लिख के कुछ बनी जाबे। और जब माई हम पढ़ लिख के कुछ बन जाब, पैसा कमाए लागब, तब अपने घर के गरीबी दूर होइ जाए, तुअर सब कष्ट मिटी जाए। ठीक बा भैया, जाए त नाई दिए के मना कहत बा, लेकिन करेजवा पे पाथर धई के पठावत हई तुहका। माई त चिंता ना कर, अल्लाह हमार कपड़ा उपड़ा दे, हम जाई। लिया भैया, एहन तोहार एक ठो कच्छा, एक ठो बनियाइन, आ एक जोड़ी कपड़ा धई देहे हई। यक्का जोड़ी कपड़ा देहे है माई, त कई दिन हम पहिरब एक जोड़ी कपड़ा? अरे भैया, और कुल कपड़वा तुअर फाट गा है, कौनो पिछुआरे फाट बा, कौनो आगे फाट बा, कौनो बाही निकरी गई बा। अरे भैया, अब तू अपने दीदी खिया जात है, जाबा एक आध महीना रहबा, तोहार जीजा खुदे तोहरी ताई नवा नवा सूट बनवाई देइहैं। हाँ माई, सही कहत है, जीजा तो ढेर के पैसा कमाबे करत है, हमरी ताई बनवाई देइहैं। अरे भैया, यही पन्निया में 15 ठो रुपया धरे है, जा रिक्शा उक्शा कइ लिहा, चला जाए अपने दीदी खिया ले। अच्छा ठीक बा माई, आशीर्वाद दे, हमका जाई, खूब मन लगाए के पढ़ी और कुछ बन के तबई लौटी। खुश रहा हमार लाल, जिया नीके रहा। भगवान करे जल्दी से खूब पढ़ लिख के खूब बड़ा मनई बनि जा। माई, हम जात है, तू चिंता ना किहू, रोयू वोयू ना, अपन बनायू खायू, और हम पढ़ वढ़ के पास होइ जाब, तब ढेर के रुपया कमाब, तब घर वर बनवाउब। ठीक बा लाला, जा। अरे हमार ललऊ चला गए। काउ बताई बहिनी, आज हमरे घरे इतनी गरीबी ना हुअत, तो का करे हम अपने बेटवा के इतना दूर पठाइत, अपनी आँखी से दूर। चला बहिनी, करे देवा पोढ़ कई के पठाई दिहन अपने भैया का, की जान भगवान की कृपा से पढ़ लिख के बनि जाए कुछ, हमरो गरीबी दूर होइ जाए। हाय गरीबी, दुनिया में केहू ना करीबी, हो गरीबी, दुनिया में केहू ना करीबी। जेकरे घरे गरीबी रहत है बहिनी, ओकर नाता और रिश्तेदार नाय पूछते, जानियो। माई हमार 15 रुपया हमका देहे बा, कहिस कि भैया टेम्पू कइ लिहा और जल्दी से पहुँच जाबा अपने दीदी खिया। लेकिन जात हई हम अपने जीजा खिया, ऐसे छूछे हाथे चला जाब तब ना अच्छा लागे। एक काम करत हई, ऐसे पगडंडिये चलत हई सोझुआउब और चला जाब अपने दीदी खिया। और 15 रुपया जौन हमार माई देहे बा भाड़ा किराया ताईं, ओके खरीद लिया बिस्कुट। काहे से अब्बे जब अपने दीदी खिया पहुँचब, त हमरे दीदी के लड़िकवे कुल दौरिहैं, कहिहैं, "मामा आइ गए, मामा आइ गए।" और ना हम कुछ लइके जाब, त हमार त बड़ी बेइज्जती होइ जाए। गेदहरवे कहिहैं, "मामा कुछ लइके आइन ना आया है।" चली कौनो दुकानी बिस्कुट खरीद ली 15 रुपया का, और पैदरे पहुँच जाई अपने दीदी खिया। हाय गरीबी, दुनिया में केहू ना करीबी, हो गरीबी, दुनिया में केहू ना करीबी। का बताई बहिनी, फोनवा करे रहन अपने माई के लगा, काकी के नंबरवा से, त हमार माई कहिस कि अब्बे आधा घंटा में भैया पहुँच जइहैं। आ 2 घंटा से हम यही दुआरे बैठी लखत हई, अबहीं हमार भैया अउबे नाय किहिस। का जानी राही बाटे, कुछ होई तो नाय गवा। दीदी, हम आइ गए। अरे हमार भैया, कहाँ तू भटकि गवा रहा? कब से हम तोहार राह लखत है। प्रणाम दीदी। खुश रहा हमार भैया, पढ़ लिख के अफसर बनि जा। अरे भैया, हम कब्बे न माई के लगा फोन किहे रहन, त माई कहिस कि अब्बे आधा घंटा में पहुँच ही जइहैं भैया। आ तैं एतना देर कैसे लगाइ दे? ए दीदी, माई हमका 15 रुपया देहे रही, कहिस कि जाया भैया रिक्शा कइ लिहा, वही से चला जाया। लेकिन दीदी हम सोचन कि जात हई दीदी के हियाँ, ऐसे छूछे हाथे चला जाब, लड़कन की ताईं कुछ लइन न जाब, तबो ना ठीक बा। तो दीदी हम पैदल ऐसे पगडंडिया सोझुआए के ऐसे चला आवत हई, और जौन पैसवा देहे रही माई, वके तोरे लड़कन की ताईं बिस्कुट खरीद लिहन। आहि रे हमार भैया, तू अतनी दूर 10 कोस पैदल आवत हा चल के। अरे भैया, कवन जरूरी रहे बिस्कुट फिस्कुट खरीदे का? लड़का तो वैसे हरदम बिस्कुट नमकीन खात रहत है, कुल धरा रहत है। रिक्शा उक्शा कइके चला आए होते भैया, कवन जरूरी रही बिस्कुट उस्कुट खरीदे? अरे दीदी, कौनो बात ही नाई ना, हमार तो आदत बा पैदल चलाई का, रोज पैदल स्कूलवा जाई थी। अच्छा भैया, माई भले बाय? तबियत तबियत सही रहत है माई का? हाँ दीदी, माई ठीक ही हैं। माई कहे हैं ना दीदी कि जा वहीं अपने दीदी खिया रहा और दीदी तोहार एडमिशन कराई दिहैं, वहीं पढ़ा। अरे भैया, बहुत अच्छा किही माई पठाई दिही तुहका। हम तो कहिए से कहत रहन है कि माई भैया के पठाई दे, यहीं रहा, यहीं नाव लिखाई दी, यहीं पढ़ाए। जैसे दुइ ठो हमार लड़के पढ़त लिखत हैं, वैसे उहो पढ़े लिखे। त दीदी, अब हम आए गए हैं, हमार नाव यहीं लिखाई दिया और यहीं हम पढ़ब, तोहरे साथे रहब। ठीक बा भैया, हमका तो बहुत खुशी बाटे तू आइ गया। चला घर में भैया, चला भुखान होबा, चला खाना वाना दे दी, खाई लिया। अरे दीदी, इतना नीक नीक आइटम बनाए रहे, खाए के एकदम मन प्रसन्न होइगा। आत्मा आज हमार तृप्त होइगे दीदी। अरे हमार भैया बहुत भुखान रहा भैया, हम जानत रहन हमार भैया भुखान होइहैं, तबे हम खाना वाना बनाए धरे रहन पहिले से। त का रे दीदी, आज केहू और अवैया वैया रहा का? इतना नीक नीक खाना बनाई रहे। पनीर, आहा, शाही पनीर, ओहो हो हो, कोफ्ता, रबड़ी, खीर, पूड़ी। अरे नाही भैया, हमरे खिया रोज ऐसे बनत है। अच्छा, अरे दीदी, एकदम मजा आइ गए खाए के। जानत है दीदी, जब बाबू रहे है, त माई भी ऐसे खाना बनावत रही, जब केहू रिश्तेदार आवत रहा तब। हाँ भैया, जानी थी। अच्छा हे दीदी, जीजा कहाँ है? जब से आन तब से जीजा का नाई देखे। अरे भैया, आज संडे हुआ, आज छुट्टी बा उनके, वही कमरा में तो बैठे हैं, ना दुआरवा कहूँ बैठे हुए हैं। चल ठीक बा दीदी, अब हम खाना वाना खाई ले हई, तै जाए आपन काम वाम कर, जाए हम जीजा से मिली ली। ठीक बा भैया, जा मिल आवा अपने जीजा से, जा। देखा हमार जीजा मेहनत कइके केतना बड़ा घर बनवाए हैं। हाँ, केतना बढ़िया कुल व्यवस्था करे हैं। हमहू बड़ा के होइ जाबे, हमहू पैसा कमाए के हमहू ऐसे घर बनवाउब। पहिले जाई देखी हमार जीजा कहाँ बैठा हैं। यह देखा हियाँ आए के बैठा है झलुआ। प्रणाम जीजा जी। खुश रहा, खुश रहा। अरे कब आया हो छोटू? बस अबहीं कुछ देर पहिले न आयन जीजा। और कहा, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ जीजा, सब ठीकै बा। अरे तो आए है तो जा खाना वाना खाई लिया, कुछ नाश्ता पानी किहा कि नाय? हाँ हाँ जीजा, नाश्ता पानी कुल किहन। अबहीं खनवा खाए के आवत है, अबहीं यहाँ तुरंते अउते हई। अच्छा अच्छा, आपन सुनावा जीजा, तोहार का हाल बा? अब हमार हाल जौन बा तवन देखते है, हमें बतावे का बा? हाँ हाँ, उ तो देखते हैं। और पढ़ाई वढ़ाई बढ़िया चलत बा तोहार? हाँ हाँ जीजा, पढ़ाई वढ़ाई एकदम फर्स्ट क्लास। ए साले साहब, खाना वाना खाई लिया है तो जा आराम कर लिया तिनची, तब बैठ के बोला बतलावा जाए। हाँ जीजा, सही कहा, वैसे आज ज्यादा खायू लेहे हई। तो फिर कबले जाबा? लिया ले, हम तो आए हई यहाँ 2-4 साल ही रहे, सोचे नहीं चलत हई रहब यहीं पढ़ब लिखब, और जीजा कहत है कब जाबा। चला ठीक बाटे, हम जीजा से बतौबो न करब, जवन कहे क होए दीदी कहिहैं। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, अरे हाँ, हाँ रे पतोहिया, हाँ उहे पौलिया दबा, पौलिया दबा, उहे, उहे पिराबै करत है, सगरो कष्टवा वही पौलियन दबाए। आहा हा हा, आहा, अरे राम हो, आगि लागे जरै जाए, ई बुढ़ौती में का जानी केतना केतना रोग आए के पछुआए लियत है, न उठे रहत, न बैठे रहत, न सोए चैन। आहा, अरे राम हो, आहा। तूसे कही थी अम्मा कि ज्यादा चला फिरा ना करा, लेकिन तोहार जियरै नाहीं मानत। कहूँ धाने खेते चली जाबू, कहूँ टिबुली चली जाबू, कहूँ बगिया में चली जाबू, कहूँ गाँव चली जाबू। जानत ही अम्मा कि ज्यादा दौड़ धूप कइ लिया थू तो तू परेशान होइ जात हू, तब नाहीं मानती, फुटुर फुटुर के है यहर वहर डोला करत ही। अरे पतोहिया, बैठी उठी रही थी और जियरा अकुलात है, चली जाई थी, चार जनी से तिनची बोल बतलाई रही थी, जियरा यान होइ जात है। अब तो भगवान हमका उठाई लेते, तब बहु भले रहा। अब कौन हमें दुनिया देखक जरूरी बाटे, इतनी दुनिया बहुत देख लिहन। अरे जाए अम्मा, तुहू गजब गजब बात कहा थी। अबहीं तोहार जियब बहुत जरूरी बाटे। अबहीं अपने नतिया के बियाहवा न करउबू, नतिया के बियाह में नचबू ना, ना रहबू तो डिजउआ डांसवा के करे अम्मा? अरे दुलहिन, अब तो ना आशा बा कि नतिया के बियाह वाले जिंदा रहि पा। नाही अम्मा, ऐसन जिन कहा। अबहीं तू अपने नतिया के, नतिनिया के, सबके बियाह कराए के तब जाबू। अरे देखा जाए दुलहिन। अच्छा हे अम्मा, जानत हयू, हमार छोटका भाईवा आए बा। छोटका भाईवा आए बा तोहार? अच्छा अच्छा, तो खाना वाना दिहू कि नाहीं दिहू? तंची पानी वानी दे दिया, खाना वाना खाए लिए। नाही अम्मा, दाना पानी कराए दे, खाना दे दे है, खाए ले हैं, आ खाए के आराम करत हैं एसिया वाले कमरवा में। अच्छा अच्छा, चला ठीक बाटे। माई वाई तोहार भले हैं? हाँ अम्मा, माई वाई सब भले हैं। ई कहत रहन ना अम्मा कि हमार भाईवा आए बाटे, तो अब यहीं रहे 2-4 साल। हाँ? माई खिया रहत रहा अम्मा, तो अकेले पड़ जात रहा, साथे पढ़े लिखे जाए वाला केहू नाहीं रहा। अब हियाँ आए गा है, तो लड़िकवन का सथवा आपन चला दइहैं, पढ़ी लिखी आवा करिहैं। और हम हइये है और कुल देखभाल करे के ताईं। तब अम्मा तुहे कौनो दिक्कत तो नाहीं ना? 4-6 साल यहीं रखब अपने भैवा का, यहीं पढ़े। अरे नाही दुलहिन, हमें कवन दिक्कत हुए? का हमें मांजे धोवे जाए के बा कि हमें पैसा खर्चा करे के बा? हमें कौनो दिक्कत ही नाहीं ना दुलहिन। लिखाई दिया ना, हुआ पढ़ लिख लिए, पढ़ लिख के कुछ बन जाए, तोहरे ना होए। अरे अम्मा, तू कितनी अच्छी है यू, भगवान करे ऐसे सास सबका मिले। अच्छा रहे दिया दुलहिन, रहे दिया, कब्बे से मींजती है, अब मिटी गवा, अब रहे दिया मींजे। ठीक बा अम्मा, चौकिया बर्तन धरे है, जाई धोई। चला बहिनी, जब बूढ़ा कौनो दिक्कत ही नाहीं ना हमरे भाई से, तो हमरे आदमी कवन दिक्कत हुए, उनका तो हम पलझाइन ले। आज आए जाए तो कह दी पैसा वैसा दे दिए, अपने भाई के दे दी, जाके एडमिशन कराई लिए, और डरियस वरियस ले लिए, कॉपी किताब ले लिए। हमार भैया यहीं पढ़े, अपन खाना पीना टाइम टाइम पे दिया करब, और मन लगा खूब पढ़िहैं, तबे कुछ आगे बढ़ी पइहैं। माई नाही तो हमार बेटवा अकेले कमवैया, कमाए कमात यहीं मर जात बा। कौनो खान बेचारा मेहनत कइके इतना घर दुआर बनवाइस, और दू ठो लड़कन का पढ़ाई लिखाई देखत बा, इनका खर्चा देखत बा, हमार खर्चा देखत बा। वही में ये हमार माई अपने भैया को बलाई लिही। जैसे तो लागत बा हमरे घरे धर्मशाला खुला बाटे, जेही नाई तेही नाई के यहीं बैठ के खाए। हो देखा बहिनी, अबहीं दुई नाती यहीं बलवाई ली। इनके जैसे खाइन का नाई रहा, पठाई दीन इनका मायू, जा भैया दीदी खिया। आजकल के जमाना में बहिनी देखती न है कितनी खर्चा बाटे, अपने परिवार का पेट भरब मुश्किल ही बाटे, यही में दूसरे दूसर जने आए आए मछिहर लगाए हैं। ये नानी अपने मन का भय हैं, न कहू से पूछब न पछुअरब, बलाए लिही अपने भाई का। आ जब बलाए लिहे हो का हमसे पूछती है? हमार बेटवा इतना मेहनत से कमात बाटे, चला इनहू खवावे, इनके भाइयों के खवावे बैठाई के। आवे दिया हमरे बेटउआ का, आवे दिया तब बताई तोहर। देखी कैसे राखत हू अपने भाई कहीं। बलाए हैं न अपने भाई का, हमरे बेटवा का रुपया फुकवावे ताए, रुपया फालतू बा हमरे बेटवा के, इनके भाई के पीछे चले फूके। हे भगवान, आज इतना तेज धूप होत बा कि 5 मिनट पैदल आवत आवत हमार हालत खराब होइ गई। ऑफिस से निकरन तो बदरी भई रही, हम कहन मौसम ठंडा बा, बढ़िया जुड़ार बा, पैदल पहुंच जाई घरे। अरे बप्पा रे बप्पा, निकरते भर मा जवन चटकुअर घाम निकरा कि पूरी खोपड़ी हमार घूमैला। अरे आइ गया जी। हाँ मलकिन, आइ गयन, घाम बहुत जोर से लाग बाटे। चला घर मा, एक आध लोटा पानी वानी दिया, पी ठंडा। ई कहत है ना कि भैया हमार आइ बाटे। हाँ, अबही गए ना का? अरे पहले हमार पूरी बतिया तो सुनबा। हाँ बताओ, बताओ। हमार भैया जाए ना, अपने भैया कब की यहीं पढ़ाउब, यहीं अपने सबके साथे रहे। का? यहीं रही हैं? हाँ, अम्मा से बताए है। अम्मा से हम कहन कि अम्मा हो, भैया हमार यहीं अब की रहे, यहीं नाव लिखाउब, यहीं पढ़े वढ़े। तब अम्मा कहीं चला ठीक बा दुलहिन, कौनो बात नहीं ना, लिखाई दिया। अम्मा बहुत खुशी हैं। अम्मा कहत रही नहीं कि बहुत अच्छा काम करत है दुलहिन, मुसीबत में अपने नाते रिश्तेदारन के कामे आवे के चाही। तो चला फिर ठीक बाटे, हमें कौन दिक्कत बिया? दिक्कत तो नाई ना, ई कहत है ना, 10,000 रुपया दे दिया हमका। 10,000? काव करबू मलकिन 10,000 रुपया? अरे लावा दे दिया अपने भैया का, जाए एडमिशनवा कराए आवे, वैसे ड्रेस व्रेस खरीद ले, कॉपी किताब खरीद ले अपन। माई नाही त पैसा जैसे पेड़े फरत है, हमरे बेटा पैसा ये फुकावे आए हैं भतार काट। कैसे कैसे केतना मुसीबत झेल के हमार बेटा इतना बड़ा घर बनवाए बाटे, इनका फुकनो के फूके की ताई। अब वहीं एक कम रही रुपया खर्चा करे ताई, अपने भाईवा के बलाई लिही। रुकी रहा नानी, बहुत तू कैली हो अपने मन का, अब तोहार एक ना हम चले दी। चला फिर ठीक बा मलकिन, हमा काव बाटे, 5,000 हम चला दे दिया था कैश, और 5,000 तोहरे मोबाइल भेज दिए, अपन दे दियो अपने भाईवा का। हमका पता रहा तू इनकार न करबा। चला फिर दे दिया पैसा, ले जाए दे दिया, एडमिशन कराए आवे। माई नाही तो एडमिशन कराई है भाई के अपने, एडमिशन। अरे बापा रे बापा, 10,000 रुपया इकट्ठा है। का जानी कौन पढ़ाई लम लम बीएस करे जाता है, मास्टर बने जाता है, 10,000 इकट्ठा लागत बा। अरे ई हमरे पतोहिया के बस चले ना तो अपन घरे फूंक दिए बारी जाए, कुल लुटाए दिए धन। चला नानी, पढ़ावा अपने भाई का, देखी कैसे पैसा देवावत है। अपने जीते जी तो हम ही हुए न दिए भाई। ई हमार बेटा वो घुसर गवा ही घरइन में, निकरइन ना आवत बा। घरम जाब तो ओकरे डैनिया समनवा कुछ कहिन न पाउब। सोचत है यही बहरवे निकरत तो कुछ पट्टी पढ़ाइत। ये ना हो 10,000 पुता वही मेहरिन पे लभार रहा थे। घुसर गई है तो निकरइन ना आवते। लागत बा हमका गोहरवइन का परे। भैया, ए भैया। का बा माई, बलाए है का हमका? हाँ बलाएन भैया, बैठा तनी ता। का भा रे माई, दवाई वाई घटी बाटे, दवाई लाई दिए बात का? नाही, दवाई धरे है, भाई दवाई नाही लावे के। तब माई अनरवा अनरवा खतम होइगा, कजुआ बदमवा खतम होइगा बा। रहे दे, चिंता ना कर, संझा का आउब तो लेहे आउबे। वैसे माई पहिले से अब कुछ चरफर देखात बा तुअर चेहरवा, ठिकात है धीरे धीरे। अरे भैया का ठिकात है, तोरे मेहरिया के मारा ठिकाए पाउब तब तो। अब तो हमका इतनी बड़ी टेंशन होई गई बाटे कि हमार बीपी बढ़े लाग, हमरे हार्ट अटैक आवे लाग। अरे ये का कहत है माई? ठीक है कहत है भैया। अच्छा ई बतावा, तोहरे दू दू ठी लड़िका रहे का वनहन कम रहे हैं, जवन तोहार मेहरिया अपने भाइयों के ही बलाए के राख लिहिस? नाही माई, जैसे मैं हुआँ अकेले पढ़े वढ़े मन का दिक्कत ही होती रही ना, तो वही के मारा कहिन कि यही नमवा अमवा लिखाई दिया अपन पढ़े। और कवन दिक्कत ये बा हियाँ माई, घर दुआर कुल बनई बाटे, और पढ़ाई लिखाई भर का खर्चा जैसे अपने लड़िकन का दिया था वैसे वनहु के दई दिया करब, कपड़ा लत्ता एक दुई जोड़ी बनवाई दिया करब। हाँ, फूंक दिया 10,000 पुतऊ, फूंक दिया, जितना रुपया कमाए हुआ सब फूंक दिया, बारी जाए, दे दिया वही अपने ससुरारी जितना मनई हुआ सबके सेवा पाती में लगाई दिया। अरे भैया, हम कही थी तोरे मेहररुआ कह के लिए भर भिष्ट होई गे बा, त भर भिष्ट होई गे बा, का तहु पगल आई गवा है? अब्बे भैया मुसीबत पड़ी जाए, केहू से हजारों 2,000 मांगे लगबा त केहू नाते रिश्तेदार दिए न आए। आ तू हया कि जितना कमात है ना, सब उड़ाए रहा, झरा झर उड़ाए रहा। अरे कम पैसा लागत है पढ़ाई लिखाई में आजकल, हैं? आ सबसे ज्यादा दिक्कत तो भैया वकै भयवा एकदम जैसे दलिद्दर, खाए बैठी जात तो खाते रहत, खाते रहत, खाते रहत, जैसे ओकर पेटवा ही न भरे। कलिहाँ बैठी रहन देखेन, एक दाईं 20-25 रोटी खाए रहा। हाँ, राम दे कहत है भैया, जैसे दलिद्दर, जैसे मरा टूट रहा, जैसे कभो कुछ पाए न रहे। जेतना अपने कुल घरे खाई थी, ओतना वो अकेला ही खाए लिया था। सही रे माई? और नहीं तो का भैया, खाए लिया तब के दिन भर परा रहत है किताब लइके। तो काव करी रे माई? अरे करे का बा भैया, कौनो बहाना लगाए के आ एका खदियारा हियाँ से, जाए वहीं अपने घरे पढ़े लिखे, जौन मन कहे तवन करे। लेकिन माई, हम तो पैसवा दे दिहन एडमिशन करावे का। अरे उछिन्नी गड़ऊ, यह तो कमी बाटे तोहरे सबके अंदर। कौनो काम करे से पूछे पहिले अपने घर के बड़ा बुजुर्ग के हुए वैसे पूछ लिए के चाही। हमसे पूछे अक्कल दे, पैसा दी कि ना दी? अरे माई, मलकिनिया हमार कहिस कि पैसवा दे दिया, भैया के अपने पठाई दी जाए, एडमिशनवा कराए आवे, तो हम दे दिया। हाँ, मेहरी कह दिया कि जा कुआं में कूद जा, तो झम से कूद जाया। सोचा विचारा ना दहिजरू पुतऊ, गिर जाबे त मरब कि जियब, का होए का न। कहो भैया, ई बतावा, इतना मेहनत से कमात है और आपन कुल पैसवा अपने सरवा के पढ़ावे लिखावे में खर्चा कर देबा, त बिहान अपने बेटउवन का का धई के पढ़उबा लिखउबा? आ दू पैसा धरे ना रहबा त भविष्य में केकरे आगे हाथ फैलावे जाबा? हाँ, अरे माई, ई तो सही कहत है तैं। सही नाहीं कहत है, एकदम सही कहत है। ओका कौनो खान खदियारा हियाँ से, नाहीं तो बिलाए जाबा बेटवा, बिलाए, कायम न रह जाबा। तोहार जौन मेहरारू बा फुकनी ना, कि बर्बाद कइ दे तुमका, बर्बाद। एक ताईं तो अपने भाई के बलाए बाटे कि कुल रुपया फुकुवाई दिए, बर्बाद होइ जाए। सही कहत है माई, लेकिन रुक तैं, अब्बे हम कौनो न कौनो दिमाग लगाई थी, जैसे आए हैं सरऊ वैसे उनका खदियारा। हमका कौनो ऐसन दिमाग लगावे के पड़े कि सांपो मर जाए और लाठी न टूटे। हाँ, कौनो तगड़ा जुगाड़ लगाई कि तौने सरवा का हमका भगावे के न पड़े, उ खुदा ही भाग जाए। एक ठो आइडिया आए बा हमरे दिमाग में, अब चलत हई यह करब। Has high soft excellent editor, the spirit of stylist and then before my God. हे, हे साले साहब। हाँ जीजा जी। कहो, ई बतावा, 24 घंटा इहे पढ़ते रहबा कि कुछ कामो धंधा करबा? हम एतना बड़ा धन्ना सेठ नाय होइ गवा हई कि तोहरे दीदी का तुहू का बैठा के खवाऊ। पढ़ाई लिखाई में पैसा लागत है, ठीक बा? ऐसे फ्री में नाय होइ जात है। आ जौन दू दू चार चार थरिया खात है संझा सबेरे, वहू में खर्चा लागत है। एक काम करा, चला देखा दुआरे, कोने कोने, आरी आरी, कहूँ कहूँ कुकुर हगे हैं, ओका कुल भर के बहावा और बहारा पूरा दुआर। ओकरे बाद सारी सरिया काछ डराया, जितना गोबर निकरे 10-12 खेप ले जाके ओका घूरे में बहाई दिहा, गोबर बहाई दिहा, फिर भैंस लगाई लिहा, चारा जाए खेते मा से चारा काट ले आया, कोयर काट के। और सुना, सुखे के वहीं मड़ई के लगे भूसा खरीद के धरे है, सुखे के भूसा हुए उ, वही मा से एक पल्ली भूसा भरी लाया। सुखे खिया भूसा गांजा बा मड़ई के लगे, ओका खरीदे हई हम, वही मा से दुई पल्ली भूसा भरी लाया, लाके धई दिया, हरियर मिला मिला के खवाया गोरुन का। अब सबेरे संझा दोपहरे तोहार ड्यूटी बा, जितना गोरू वहाँ हमरे, सबका चारा पानी करा, सबका गोबर बहावा, जितना हमार मोहार दुआर बा, संझा सबेरे वका बहारा, पानी छिचकार। तो कोहो जीजा, सारा टाइम ये तो हमार यह कुल कमावे करम बीती जाए, तो कब हम पढ़ब? तोहरे पढ़ाई के हम ठेका लइ ले हई, हियाँ आएगा हमरे खपड़ी बैठ के पढ़ाई करे। वो देखा, खवौतो हई बैठाई के, फीसी फाटा जमा करत हई, ऊपर से कमाओ ना करी है। हे लावा किताब, जा भागा, जा पहले कुत्तन का लेटरिन साफ करा, कुल छिछियाए हैं, ओकरे बाद गोबर बहावा, जितना काम बताई सारा कइ के आवा। हे भगवान, अब हम अपन पढ़ाई लिखाई छोड़ के चली गोबर बहाई। इतनी टहल हमार जीजा बताई दे हैं, हम टहलिए से न छुट्टी पाउब तो कब पढ़ाइया करबे? अब कैसे हम अपने माई के सपनवा पूरा करब? जात हा कि नाहीं जात हा? हाँ, हाँ जीजा, जात हई। सरऊ नहीं के, आए गए हैं हुआँ फ्री में बैठ के खाए। मन तो यह कहत बा ना, पूरी कितबिये फाड़ के बहाई दी। का बताई बहनी, चाहे ठंडी के दिन हुए, चाहे गर्मी के दिन हुए, और चाहे हुए बरसात के, लेकिन बहनी रसोइया में जब हाली जा ना, तो निकले के बाद लागत जैसे कि एकदम बहुत थका लाग गए बा। खाना वाना बनाई छुट्टी पाए ही बहनी, चलत हई यहीं दुआरे पेड़े वेड़े के लगे बैठब उठब, तिनची हवा बयार लेब। अरे हमरी मैया, ई का हम देखत हई, हमार भैया गोबर उठावत बा। अरे बापा रे बापा, ई पगल आए गवा बा का? कहाँ गए एका जीजा? बतावा, हमार माई एका इतना कष्ट कइके पठाए बाटे कि जा भैया दीदी खिया पढ़ा लिखा, तो ये गोबर उठावत है। चली देखी तो का माजरा बा। अरे हे भैया, भैया रे। का दीदी? अरे भैया, तैं हियाँ पढ़ाई लिखाई आए है कि गए है गोबर उठावे? अरे तो काव भवा दीदी, दिन भर बैठे तो रही थी, बैठे बैठे हमार जियरा उबियात है। लेकिन भैया, तनिका कवन जरूरत बाटे गोबर सोबर बहावे का? तै अपने पढ़ाई पे ध्यान दे। अबे तोर जीजा अइहैं तो बहाइहैं, चल हियाँ से। अरे नाही दीदी, काहे तै इतना परेशान है? आखिर घर नाई करत रहन, घरहू तो चारा पानी हमहिन करत रहन, लावत रहन, मशीनी में बालत रहन। तू अपने घर करत रहे भैया, उ ठीक बाटे, लेकिन हियाँ तुहे कौनो करे जरूरत नाई ना, जाना। तू पढ़ाई करा, छोड़ा एका कुल छोड़ा, चला, चला, अबे तोहर जीजा अइहैं तो बहाइहैं। अरे दीदी, वनही जीजा तो हमका कहि के गवा आए कि कुल गोबर ओबर बहाई दिया काछ के। का? तोहर जीजा कहे हैं? हाँ दीदी, वैसे हम खालिए रही थी, दिन बैठे रही थी यार, वह पढ़ित लिखित जौन पढ़े लिखे के रहत है, तो थोड़ थार कमवाई कर लिए तो का होइ जाए, वैसे तो बैठिन के खात है। बैठ के खात है, का मतलब होए कि तू हियाँ हम चलबा गोबर पानी करबा? चला हियाँ से भागा, चला जा कापी किताब लेके पढ़ा। ठीक बा दीदी, जब तू डांटत हऊ तो जात है, लेकिन जीजा कुछ कहिहैं तो तू ही संभारियो। हाँ, हाँ, जा, जा तू पढ़ाई करा अपन, उनसे हम निपट लेबै। बतावा बहिनी, भाई हमार हियाँ आए बा पढ़ाई लिखाई करे, तो ये उछिन्नी गाड़ू वैसे गोबर बहुआवत है, दुआर मोहर बहरुआवत है। आ जावे घरे तब बताई उनके। आइ गया? हाँ, आइ तो गयन। का तू हमार भूत ऊत देखात बा का तुमका? आज आधा घंटे पहले छुट्टी होइ गई, तो आधा घंटा पहले आइ गए। अच्छा, ई बतावा, कौनी वरिया तोहरे तिजोरिया पकड़े बा, कहाँ बुखार चढ़ा बा? जौन हमरे भाई बस कहत रहे कि हमार तबीयत खराब है बाटे, कुल कमवा तू कैली। बतावा, मने ओका हम बलाए है हियाँ पढ़े लिखे के ताईं, तो तू ऐसे तू टहल करावत है, और गोबर कढ़ावत है। हाँ, तो का हुआ, हमरे इतना जांगर फालतू बाटे कि तुहूँ के बैठाए खवाई, तोहरे भाई के बैठाए खवाई, बिहान के अपने मायू के ही लाग बैठाए ली, वनहू के चलब हम कमाए के खवाऊ। इतना हमरे जांगर फालतू ना है ना कि फिर हम सबका बैठाए खवाऊबे। जब हियाँ रहे के बा, तब काम करे के पड़ी। जैसे धर्मशाला हम खोल ले ही, हमरे रुपया फालतू बाटे। और देखा, रुपया फूंकत है पढ़ाई लिखाई में, ऊपर से टहलियो ना करी है। ए देखा, इतना घमंड ना करा, ज्यादा घमंड अच्छा ना होत है। अरे आज हमार दादा ना है, हमरे माई के ऊपर इतनी मुसीबत बा, हमरे भाई के पढ़ाई लिखाई देबा, कुछ काबिल होइ जाए कि जान हो तोहार मदद करे कही हो। अरे जेकरे सारे खुदे खा ठेकान ना है ना, खुदे भीख मांगत बा, उ हमार कौन मदद करे? ऐसा ना कहा, कब केके समय बदल जाए, कुछ कहा ना जाए सकत, जाना कि ना? अबहीं ओकर पढ़े लिखे के उमर बाटे, आ टहल करे के ताईं तू है, हम हई, सब जने कइन लियत हई, तो कौन जरूरी बा उसे टहल करावे? हम बलाए ही ओका पढ़े लिखे के ताईं कि हम गोबर बहुआवे के ताईं? ए मालकिन, हम तोहार ठेका लेहे हई, तोहर अपने लड़कन के ठेका लेहे हई, अपने माई दादा के ठेका लेहे हई, तोहरे भाई और महतारी सबका ठेका ना लेहे हई, जानियो? अगर हियाँ रहे के बा, तो टहल करे के पड़े, ना तो कह दिया हियाँ से निकल लिए। और कल हम अपने भाई के पठाई दिहू, चला जाए अपने घरे, वहीं पढ़ाई लिखे, वहीं जौन बने के होए बने, ये हमरे घरे रहे के नाई। रहे कैसे ना? ई घर तोहरा नाई ना, हमारा बा, जाना कि ना? यहीं रहे हमार भाई, यहीं पढ़े और टहल वहल कुछ ना करे दे। देखित नानी कैसे तू रोका थू, सरऊ टहल न करिहे तो उनका लाठिन लाठी मार के भगाऊ। ससुरऊ चार थरिया खाए कह दिया दिन भरे में और करिहे न कुछ। बहुत सही कहे बेटउआ, बहुत सही। हम तो कहत हई ना, इतना खटाओ ओका, इतना खटाओ एकरे भयवा का ना, कि ओका एकदम से पसीना छूट जाए। और ये समियर हियाँ से भागा कि दोबारा नजर ना आवे। चिंता ना कर माई, उनका ससुरऊ जितना खवावत नहीं है ना, उससे ज्यादा हम निकाल लेबे। इतना खटाउब, इतना खटाउब घर से लेके बहरे ले ना, कि उनका नानी माई सब याद आई जइहें इकट्ठे। वैसन भगाई भगिहें हमार घर छोड़ के कि जिंदगी में दोबारा नाम न लेइहें कि जीजा खिया चला जाई। हाँ, अब हमका लाग तू हमार बेटवा हुआ। भैया, जितना जल्दी होइ सका एका भगाओ हियाँ से, हमार करेजा फाटत है ओका देखी थी तो। हाँ। ठीक बा माई, ते परेशान ना हो, बस जल्दी उ दिन आई। छोटू, ए छोटू। हाँ जीजा जी। जीजा जी कहे नाना, तुमसे कह रहे हम कि धनवा निरावे के बाटे 1 बीघा, निरावे गया? अरे जीजा, आज हमरे स्कूल में बहुत काम हमका मिल गया रहा लिखाई का, वह कुल लिखाई लागन है। रहे दिया, बिहान जाब निराए आऊ। ससुरऊ नहीं के या काम कह दिया न, हम ना तू ढंग से करे। खाए ताए तो ना कहबा, रहे दिया, आज ना खाबे, बिहान खाई लेबे। खाली टहलिए ताए आनाकानी किहे रहा था, कामचोर काई कहा। दिमाग भुक, भुक, कॉपी किताब सब फेंक दर, जाके सारा खेत पहले निरा। यहाँ तोहरी थाए हम धर्मशाला खोल ले है, आए है फ्री में बैठ के खाए। जा जल्दी सारा खेत जब तक निराए ना लिहा, चाहे जितना घाम होए, निकल के आया ना, ना टेंगरी तूर दी। ठीक बा जीजा, जात हई। ई उछिन्नी गाड़ा सुधरे वाला नाई न। सोचे रहन भाई हमार पढ़े लिखन तेज बा, इनसे बढ़िया स्कूल में पढ़ाई दी, 4-6 साल कंप्यूटर उम्प्यूटर सिखाई दी, कि जान भगवान सजाए जाए, कहूँ नौकरी सौकरी लाग जाए, हमरे महतारी को दुख दूर होइ जाए। लेकिन ई भगवती को लूटा, इतना रुपया होते हुए वैसे रहत रहा तो मनई लगाए करावत रहे। अब एक्को टहल मनई से नाई लगोते, दो चार ठो जवन नौकर राखे रहे, वो भगाई दी। ना उन्हन गोबर पानी दुआर मोहार सब साफ कर दियत रहे। अभी दहिजरा पूत तो देखे जरते बा हमरे भाईवा का, लागत बा अब हमहिन का कुछ करे के पड़ी। हाय गरीबी, दुनिया में केहू ना करीबी। हाय गरीबी, दुनिया में केहू ना करीबी। किताब ले आए ही बहिनी, चलत हई अपने भाई के दे दिया, बैठ के यहीं पढ़े, और खेत हम निराय लेबै। एक जीजो न पता पइहैं, हमरे भाई के पढ़ाई के ना नुकसान होए और काम होइ जाए। भैया रे, ए भैया! का दीदी, तैं का करे हियाँ घमवा में आए है? पहले तो हियाँ आ। का बा दीदी, ई हमार कितबिया उतबिया लइके तैं कहाँ जात? कहूँ जात ना है भैया, यही लइके आए है तोहरे लगा। हना लिया किताब, और तू बैठ के यहीं पढ़ा, हम धान निरावत है। अरे रहै दे दीदी, तैं काहे परेशान है? अब हम निराय लेबै धनवा। 1 बीघा खेत बा भैया, तू निरौबा दिना भर त कब पढ़ाइया करबा? तुमका माई के सपना पूरा करे के बा, माई के दुख दूर करे के बा भैया। इतना उमर माई के झंखते झुरात बीत गए, कम से कम बुढ़ौती तो के सुख मा बीती जा। ए भैया, तू सोचा विचारा ना, ले बैठ के पढ़ा, हम निरावत है। तू कितनी अच्छी है दीदी, हमार कितना ख्याल करा थी। भगवान ऐसन दीदी सबका दिए। जिन रोवा भैया, जिन रोवा, हमसे जितना होई सपरे हम तोहार मदद करब, ऐसे छोड़ी ना दियब तुमका। लिया, तू मेहनत करके पढ़ाई करा, खूब आगे बढ़ा, हमें जवन झेले के होए हम झेलब। तू वही मेरा बैठ के पढ़ा भैया, हम निरावत है। अपनी भी जिंदगी में खुशियों का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा। अपनी भी जिंदगी में खुशियों का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा। ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा। यनकै हरामजादा क देखा, ये आए के अपने भाई के हेल्प करती हैं। यनकै हरामजादा क देखा, हम तो सोचत हई कितना खटाई एकरे भाई का कि एकता के कितना जल्दी भाग जाए। आ ये नानी आए हैं खेत निरावे, उनका बैठाए हैं पढ़त हैं बैठ के। रुकी रहा नानी। का रे हे मलकिनिया, मलकिनिया। का बा? हियाँ आ पहले त, हियाँ आ पहले, निकर धाने मा से, निकर पहले बहरे आ। का बा, का कहत है? कहो नानी, पठे रहन तोहरे भैया के धान निरावे का, तो तू का करे निरावती है? अरे, जितना पैसा खर्च करके ओकर एडमिशन कराए ही, ओकर पढ़ाई काज होत बा, उ पढ़े कि चले खेत निराए? का रे डैनिया, हम तो सोचत है एका कैसे कैसे खटाए खटाए परेशान करी, तब नहीं भाग जाए हियाँ से, और तू आए है एका हेल्प करे। का उ कहे, जौने भाग जाए? हाँ, यही तो तोहरे भैया के इतना खटावत है कि जौने भाग जाए हियाँ से। अरे, तो जब इतने जलन रही ही मेरे भैया से, तो वैसन कह दे होता, चला जाते। कौन जरूरी रहा इतना खटावे का? कान खोल के सुन लिया, हमार भाई कहूँ ना जाए और ना कुछ करे। पढ़े के ताई आए बा, पढ़े चुपाई मार के। टहल जवन करे के होए, हमका बताए, हम कह लेबै। हरामजादा, तू अपने मन का ही करबू, हैं? जा भाग, तहूँ भाग, तोर भाई हियाँ से भागे, जा, जा भाग, दोनों मिला हियाँ। का लखात है बैठ के? खड़ा हुआ हियाँ से भागा। अरे घुरत काहे है हमका, जा खसका, तोहरा जरूरत नहीं ना, निकल लिया हियाँ से। हाथ जोड़त है जीजा, हमरे जाती दीदी के ना भगावा, हमसे दिक्कत बा तुहैं ना, तो हम खुदे चला जात है। नहीं भैया, तुमका कहूँ ना जाए के बा, तू यहीं पढ़ा। नहीं दीदी, हमरी जाती तनिका कितना कष्ट उठावे के पड़त बा, तोर दुख हमसे देखी ना जाए। हमें जाए दे, हम कहूँ भी रह के पढ़ाई लिखाई कर लेबे। अरे नहीं भैया, माई कितना अरमान लेके तुहैं पठाए रही हिया, ऐसे कैसे हम तुहैं जाए दी? हे दीदी, अपने सकी अब तू हमार बहुत मदद किहू, इतना बहुत सहारा दे दिहू दीदी, अब हम कहूँ भी रह लेबे, परेशान ना हो। हाँ जा, जा तहा दोबारा हमरे घरे देखाए न पारे। लौट आवा कल्ले मा, अगर गयू एक कदम आगे बढ़ायू, तब तुहूँ भगाई देबे। सही कहा बा, गरीबे मनई के केहू नाय साथी होते, न नात न रिश्तेदार। हमार माई इतना अरमान लइके हमका पठाए रही कि जा भैया अपने दीदी के हियाँ पढ़्या लिख्या और आगे बढ़्या। अब्बे हम चला जाबे, हमरे माई के ई पता चले कि हमार जीजा हमका भगाए दिहिन, तब तो हमार माई ई सदमा बर्दाश्त ही न कर पाए। हाँ, अब हम घरे जाबे न करब, पढ़ाई लिखाई छोड़ के अब करब मेहनत, मेहनत करके दुई पैसा कमाब, अपने माई के गरीबी दूर करब। 5 साल बाद। सही कहा बा भैया कि भगवान एक रास्ता बंद करत है तो एक रास्ता जरूर खोल दियत है इंसान के आगे बढ़े के ताईं। हमार जीजा अपने घर से हमका भगाइन और सीधा हम बम्बई गएन। अच्छा भवा कि हमका इतना बढ़िया सेठ मिल गवा। अब नहीं सेठ के कंपनी में काम करते करते भैया इतना रुपया हम कमाई लिहन कि जितना बड़ा घर जीजा हमार बनवाए हैं, अगर हम चाही ना तब्बे चुटकी बजाए के उतना बड़ा बड़ा पांच घर बनवाई ली। अब हियां से चलब अपने घरे तो अपन पूरा घर बनवाउब, फोर व्हीलर गाड़ी खरीदब, दुकान खोलब बड़ी के, अब घरे रह के यहीं कमाब, अपने माई के सेवा करब। सोचत हई इतना नगीचे आए हई, तो लाओ अपने दीदी से पहिले मिल ली, तब वही लागे घरे जाई। ना घर में हले दइहैं जीजा, तो दूरिन से अपने दीदी से मिल लेबै। दीदी घरे तो आए गएन, लेकिन जीजा हमार हमका डांटे हैं कि दोबारा हमरे घरे आया ना। यहीं से दीदी के अपने गोहराई और यहीं मिल के चला जाए। दीदी, ए दीदी। अरे हमार भैया आइ गया। अरे हमार बिरना, कहाँ रहा भैया तू 5 साल? तोरे टेंशन में भैया हम रोई रोई यहीं मरी जात रहन दिन रात। टेंशन ना ले दीदी, अब हम बहुत रुपया कमाए लागेन। देख देख, एक बैग रुपया भर के लाए है। अरे हमार भैया, बहुत अच्छी बात बा, आज बहुत खुशी होत बा तुमका देख के हमार बिरना। अच्छा हे दीदी, जीजा से पूछ ही ले, अगर जाए दिए तो चल तहूँ के लियाए चली। अपन चले दुई चार दिन रहे अम्मा के सथवा, सब जने रहा जाए, तो फिर वही लागे चली, लाग छोड़ दियब तहिका। अब घरे चलत हई दीदी, चलब घर वर बनवाउब, गाड़ी वाड़ी खरीदब, दुकान उकान खोलाउब, तब तू रहबू तो और बढ़िया रहे ना। अरे भैया, तोहरे जीजा कन के करनी के फल मिल गवा। 3 साल पहिले न उनके हाथ गोड़ सब लुंज परि गवा, काहो काबिल नाय है, काम धंधा सब चौपट होइगा, घर दुआर सब बिकाइगा। ई घर अब दूसर केहू खरीद लिहे बा भैया। हो वा, वह मड़ैया जौन देखत नाय है, वही में हमरे सब रही थी। का रे दीदी, इतना कष्ट तै झेलत है, एको दाएं हमें बतउबो नाय किहे। तो का रे दीदी, जीजा के इलाज उलाज काहे नाय कराए? बहुत इलाज करवाएन भैया, पैसा ही नाय रह गवा इलाज करावत करावत, का इलाज कराई? तू चिंता ना करा दीदी, यही लागे हम जीजा के लइके चलत हई, बड़े से बड़े अस्पताल में भर्ती कराउब और उनका हम ठिकवाए के लइके आउब। हमका माफ कर दिया साले साहब, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। आज तू हमार जीव न बचाए होते तो आज हम यह दुनिया में जिंदा न रहित। पैसा घमंड में चूर होइके हम तुमका अपने घर से भगाई दिहन, और उहे पैसवा कमाए के तू आज हमार जियरा बचाई लिहा। माफी हमसे ना मांगा जीजा, माफी भगवान से मांगा कि भगवान तुमका इतना देहे रहे, तबो केहू के हेल्प नाय कइ पाए। अरे भगवान वही के दियत है जे दूसरे के ताईं कुछ करत है। काहे से एक बात गांठ बांध लिहा जीजा, समय सबके बदलत है।